पितर पख लागी बाटे, अपने दादा के सराध उराध करावे नाहीं जाबू नैहरवा कि यहीं बैठी रहू ससुररिये? अरे काकी, जाब काहे नहीं, हम तो जरूरे जाबे। अब घरे हमरे हमार छोटकी देवरान ललकी और हमहू दुनो जने सपरी बाटी जाए खातिर नैहरे दादा के सराध करावे। लेकिन बूढ़ा हमरे काव कहत ही, जाबू तो एक्के जने जाबू, दुई के दुनो जने के जाए के नाहीं है। यह कौन मेर का बात? अरे सब केहू अपने दादा के सराध करावे जात है नैहरे, का उनके दुनो बिटिया नाहीं आए बाटी नैहरवा? हैं? राती वही का करे बलाई लिही बाटे? ई चीज नाहीं ठीक लागत है मोटिका। अरे ए काकी, कहे चाहे जवन बूढ़ा, अब की थोड़ी ना मानब हम। मने बताओ, साल भर में एक दाईं कहूँ नैहरे जाए के मिलत है, और उहो सराध के बहाना बनाए के, और कौनो तर त्योहार पड़ जाए, का हमरे बूढ़ा जाए दिए घर से? अरे काव कहत ही, कहत ही, अरे हमार बिटियवा आई, हमरे दमाद अइहैं, घरा के कुछ करे वाला रही? तू बताओ तो, सब चली जाबू तो, यही बदे जाए नाहीं देत बुढ़िया हमरे। तो देखत हो भैया, बाबू, बहिनी, मोटिका के और ललिका के कौन दशा होत बाटे। तो यह कहित है, अपने बिटिया बेटवा के बियाह शादी कहूँ कराओ तो एक दाईं नाहीं 10 दाईं सोचो समझो, लड़का कैसन है, घर परिवार कैसन बाटन, कैसन चाल चलन बाटे, कुल चीज का जरूर देखो, तबे अपने बिटिया कहिया बियाहो भैया, हम तो यह कहबे। अरे ए काकी, घरा वाले हमरे तो हमार बियाहवा ठीके ठाक देखिन ह। अब जौने लड़का से हमार बियाह भय बाटे, अच्छा खासा पैसा कमात है, मानत जानत है हम्मे, प्यार दुलार कुरिये करत है, लेकिन घरा नाहीं रहतिन ना वह, बम्बई शहर रहत है, कमात है वहाँ से। अब फोने पाती से बातचीत होइ जात है, अपन दुख तकलीफ बताई देत है। नरक तो हमरे जीव का हमरे बूढ़ा करे बाटी, बूढ़ा हमरे करे ही नरक हमरे जीव का। एक्कै कहावत बाटे हो मोटिका, अगर लड़की कहिया ई महतारी जैसी सास मिल जाती, तो जिंदगी धन्य होइ जात है लड़की कहिया, काव कहे। और वो लड़की आपन महतारी बनाए कहिया उनका सेवा सत्कार करत ही। लेकिन आजकल के बुढ़िया ई पता नाहीं कौन कौन चक्की का आटा खात ही कि पतोहन कहिया एकदम गुलामे समझत ही, गुलामे। अरे तो का बताई काकी, और का कही, जीव का नरक तो वैसे हइये बाटे। संझा सुबेरे ऐसन कौनो टाइम नाहीं बीतत है कि घरे करकच ना हुए, घरे बवाल ना हुए। अब बताओ, जौने घरे करकच होई, वह घरे तरक्की कहाँ होई? अब यह देखो काकी, तोहरे घरे आके बैठी बाटी, अगर अपने घर हम होइत ना, तो यह बवाल ठना होत है। नाहीं मोटिका जइहैं नैहरे, नाहीं ललिका जइहैं नैहरे, केहू नाहीं जाई। जाए के हुए तो एक जने के जाओ, नाहीं केहू नाहीं जाई। यह बवाल ठना रहत है, यही पे बातचीत होत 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 पता लागत ही झगड़ा के रूप धइ लेत है। यही नाते उठ के हम तोहरे खें चली आए। अरे कौनो बात नाहीं बच्ची, तहार जब मन कहे तब जियरा कहे तो तब तू आके उठो बैठो। पतोह बाटी हमार, ठीक बाटे, आपन ओसे बोलो बतियाओ, हम्मे पता बाटे मोटिका कैसन मेर बाटी। अरे अगर जो केहू के नीक नाहीं बतैबू तू ना, तो केहू के बेकारो नाहीं बतावे जाबू, यह मेर महकी है तू। रुका, बतुआत बतुआत गटई सुखाई गे बच्ची, चाय बनवाई, चाय बनवाई हम पतोहिया से ना, फिर लेके आवे, पिया जा दोनों जनी। पतोहिया, ए पतोहिया, का करत बाटी बच्ची? तनी सा दुई ठो चाय बनाए के लई अउती। हमहू वो मोटिका खत्ती, मोटिका आए बाटी बैठी ही, तू घरे मा से नाहीं निकलियो। अरे हाँ अम्मा, बनाए के लाइत बा चहवा। का कही है, स्वेटर बीनत रहन, ठंडी वंडी आवत बाटे, तो इतना मगन होइ गएन बीने मैया कि हमें ध्यान नाहीं चला के आए बा के नाहीं। लइके आई बा, लइके आई तो बस 10 मिनट कह दे मोटका दीदी से रुके, ओकरे बाद हम चाह बना के लेके आई थे। काकी, लेकिन बड़ी सुतार पतोह पाए बाटी तू, बड़ी सुतार। अब दू दू बेटवे हमरहू बाटी, बियाह शादी करे लायक होइ जात है। कौनो ना कौनो खान से उन्होंने खत्ती रिश्ता उश्ता जुड़ाई परी अब। अम्मा, अम्मा, लियो, लियो चाह ले आन बाटे, पी लियो। और बहिनी, सब ठीक ठाक रहत है? घर परिवार सब बढ़िया है ना? हाँ मोटका जीजी, सब ठीक ठाक रहत है, कौनो दिक्कत परेशानी नाहीं बाटे, सब बढ़िया बा एकदम से। का हो बहिनी, अब कौन परेशानी होइ गए? मने यहू नाहीं रहा देबू सुतारे शांति से कि हाँ, 10 मिनट आधा घंटा मोटका सुतारे आराम से बैठ जाए। अरे ए भाभी, हमें कौनो शौक नाहीं लाग बाटे कि घूमत घूमत तोरे पीछे पीछे हम आई, ठीक बाटे? उ तो अम्मा हमसे कह रही बाटी कि जाओ मोटका के बला के लेके आओ, जहाँ कहाँ हुए। अब आई के नहीं नाते बलावे तो हम। अरे ये भी कौन आफत आई गए बाटे कि मोटका के यहाँ से हरा हो पड़ गए बाटे? अरे गहुआ छोड़े कहूँ विदेश नाहीं चली गए बाटी मोटका, जाओ बताए आओ, चाय पी के आई बाटे, जाओ। आओ, और चाहे यहीं बैठी रहो, ठीक बाटे, दोबारा हम कहे नाहीं आए तुम्हें। अब बलाए बाटी अम्मा, तहार जियरा कही तो चली आयु, ना जियरा कही तो बैठ के चाय पियो यहीं। अरे बहिनी, ई कौन मेर बोलत बाटू? तहार भौजाई हुए, ननद हुए इनके तू, थोड़ा सा इज्जत करो, यह मेर बोल जात है मने। अरे ए काकी, हमार भौजाई हुए, उनके ननद हुई हम ना, तो हमार जौन मेर जियरा कही तौन मेर बोलब हम, तोहार छाती काहे इतना फाटत बा? अच्छा ए काकी, हम चलित बाटन ना, चलित हम नाहीं तो अब्बा हो जाई यहू झगड़ा। जौन मेर कहिए बोलत बाटी यहाँ कहिए ना, बात तो हमारे बर्दाश्त नहीं होता, चाहे केहू बोले। हाँ हाँ बहिनी, जाओ जाओ जाओ, नहीं बैठी रहो यहू तोहरे बूढ़ा तोरो जीव जीव का नरक करिहैं। अम्मा हो, ई ठीक नाहीं करत हो, कम मोटी कइ के दादा का सराद है। अरे हमरहू दादा का सराद बाटे, हमहू के जाए के बा नैहरवा। अब तू मोटका के भेजत बाटू, ई एकदम गलत करत बाटू, एकदम गलत है। अरे ए छोटकी, चली जाए दे। अरे पिछली चक्करवा तो तै गए रहे ना, मोटकी नाहीं जाए पाए रही। और कितना दिन होई गए बाटे, उ नैहरे नाहीं गई बाय। चली जाए दे तनी सा वही के। का बा अम्मा, कवन काम बाटे, का बुलाए रही हो? अरे मोटका, हम यह कहित बाटे ना, जाओ तैयार होई जाओ और चली जाओ नैहरवा आपन, अपने दादा का सरदिया मनाए के और चली आई थोड़ा जल्दी है केहू। अरे मोरे राम, कैसे मान गई दादा, कैसे मान गई अम्मा तू तो। हम्मे तो विश्वास नहीं होत रहा कि हाँ हम जाए पाए अपने दादा का सराद मनावे। और ललिका का बा, ललिका नाहीं जइहैं? ए तू ललिका के चक्कर छोड़ो, तुम्हें जाए का है ना तो जाओ, तू तैयार होई के आओ, समझ गई बाटे? आपन कपड़ा लत्ता पैक कर लो जो लेके जाए क होई। अरे ई का अम्मा, ई का? ललिका बहिनी कहिया तू नाई जाए देत बाटू, और मोटका कहिया यही में सजाए के सपराए के भेजत बाटू तू। अरे ललिका के दादा का सराद है, वनहू के नैहर जाए के, वनहू के सराद मनावे के है। हैं? ई मेर थोड़ी ना होत है कि एक जनी के भेजो, एक जनी के ना भेजो। ए बच्ची, ए बिटिया, का तोसे कही अब हम? दुइ दू पतोह बाटी हमरे, और ओकरे बाद दोनों जने के दादा का सराद है। तो पिछली चक्करवा ललिका गए रही ना, अब की मोटकी चली जाई तो कौन पहाड़ गिर जाई? नाहीं अम्मा, ठीक है करत बाटू, जस करत बाटू। मने बताओ भला भाई, इतना काम काज करे, दिन भर एकदम यही घर में जूझी रहो और साल में एक दाई कहूँ जाए के नैहरे के बात करो ही, तो वो एकदम से ना का बतावे और अब। अम्मा, अम्मा, हम तैयार होई गए बाटी, तो बताओ अब कैसे जाए के बाटे? बस से जाबे कि केउ छोड़े वोड़े लेके चलिहैं? अरे ए बहिनी, घरा किए है छोड़े जाए वाला? हमार कहवा मानो तो अपन जाए कहिया बस वस पकड़ लियो और बस ऐसा ना चली जाओ। अरे अम्मा, कौनो बात नहीं है, हम चली जाबे। केउ है नहीं छोड़े वाला तो मने का हम बस से नहीं जाए पाए, चली जाबे, ओकर टेंशन तू ना लियो। और ललिका, काहे तू मुँह फुलाए के बैठी बाटी, नाई जाए पायु है तो काहे एही मेर का दुखी होती हो? मने पिछली चक्करवा हम नाई गए ना तो तुम्हें हंसी खुशी से ना पठाए ना, ना तो अब की हम जाई थे तो हमहू के तू हंसी खुशी से पठाओ। अरे ए जिज्जी, तोसे काव कही अब हम, काव कही? अपने अम्मा से, अपने भाभी से, अपनी बहनिया से फोन लगा लगा के कह देन बाटे कि पितर पक्ष में दादा का सराद जब हुई तब आइब हम। लेकिन तो काव कही अब, हमरे साथे बूढ़ा जौन मेर कह रही कि हम घर से बाहर नहीं निकल पाई, बताओ। ए अम्मा, चली जाए दियो छोटकी भाभी कहिया, काहे ए मेर का परेशान करत हू? अरे मोहारा दोहारा खाना पीना बनावे के रही, आपन हम कर लेबे, इतना टेंशन लियो तू। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं, जइहैं तो एक्के जनी जइहैं, नहीं तो दोनों के दोनों जनी नहीं जइहैं, ठीक बाटे? देखो भाई, कौनो मेर से ना बूढ़ा मानी बाटे कि चली जाओ मोटका तू, और हम जाइत बाटे, तोरे सब परपंच बैठ के करो ही, ये जइहैं, वो जइहैं, केहू नहीं जइहैं, ठीक बाटे? हम तो जाइत बा, निकलित बा हम। तो भैया, बाबू, बहनी, वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।